सरवा सार लकड़ी ना निकरत बा बुढ़ाई के। एक तो सारे प्रधान सारे रस्ता ना बनवाए यहाँ, मेड़ नाड़ कोनी कोनी जाई। एक तो ही रस्ता में बोइ दे यहाँ बैगन सैगन, पट्टीदार सारे सब उबियाइ गया है। कहो। हाँ। ए, यहाँ रह गया यार, तोहे के कुछ समझ समझ में आवत बा, हियाँ आवा। का बाबू? ए यार, तोहरे कुछ समझ समझ में आवत बाटे? का भा बाबू बे? ए यार, त्योहार आइ बा, बहिन बेटी के खिचड़ी जात है, जाए कि ना जाए, का बतावा हमका ना? अरे बाबू, काहे ना जाए? जाए, कुछ तैयारी उयारी करबा? कुछ पैसा वैसा व्यवस्था करो तो ले जाओ। हम पैसे दे तो बहिनी की खिचड़ी जाए, मतलब हम पैसे न देब, खिचड़ी न ले जाबा। चल तही देखी मेहरारू कुछ पैसे वैसे मांगी तोसे। जा यार, देखा व्यवस्था, 2 दिन खिचड़ी बची बा, जा जल्दी। जा रे, देखा है। जा देखा, बताओ, हम पैसे दे बहिनी की खिचड़ी लीजिए ही। चलिए, खाना बनाए दे लड़के। ननकवा माचिस कहाँ बा रे? लइके आओ जल्दी। पिंटू के माई। हाँ। ई बतावा, बैठा इसके। तोसे एक बात करे क्या है? बहिनी के जाए क्या है खिचड़ी लेके? हाँ। जान रहू? हाँ। बाबू के पास पैसा वैसा बा नाही। का? पैसा वैसा कुछ व्यवस्था करा, जाई बहनिया के गुड़ा सुड़ा खरीद आई, लइया उइया, बहनी के खिचड़िया पहुँचावे क्या है ना? हमसे का मतलब है? तो बहनी के ठेका ले हम कमा के धरे यहाँ का तू अरे दे यार। कहा बाबू मोहरो बैठा है। बैठा हुई है। हाँ। कमा के दे रहा 1 रुपया। अभी तक बाबू लइ गए ने खिचड़ी। हाँ। इतना दिन तक पहुँचाए ने। हाँ। अब हमारा तो फर्ज बना था ना बहनी की खिचड़ी पहुँचावे के। तो लाई ला जाके बाबू पैसा मना ले, भेज दे खिचड़ी। ना, ना, जान दिया है। हाँ। तू न देबू तो के पैसवा दे? ये बतावा पहले हमका। हमसे ओसी नाय मतलब बाटे। ये बनवत तू बाटू। ए, बनवत बाटे, अपने गदेला खातिर, चार ठी गदेला, हम उनके खातिर बनवत दे, जाए अरे, दूसरे के मुंह देखिए। दू ठो बहिनी यहाँ लोग का कहिए, उनके नैहरे, उनके घरे वाले का कहिए, बतावा कि अब की खिचड़ी, जब तक बपवा रहा, तब तक खिचड़ी आए है, जब तक बपवा कमाइए, तब तक खिचड़ी आए है, अब खिचड़ी के न जाए तो कैसे होए, बतावा? सही बता बिट्टी के बाबा तू। हाँ। कमा के दे रहा 1 रुपये। कमाए के हम ना देत, कहाँ पावत यह तू? तू का कोनो भतार पाले है का तू, हाँ? हाँ? ई का बात है? कोनो भतार पाले हो, इहो बताए दे हमका तू। हम अपने पैसा से खिचड़ी जाए, पैसा दे। हम ना जाए, हमारे पास पैसा बहनी ना खिचड़ी जाए। ना जाए बस। ना तो भाई एक तमाचा मारब ना, तो भाई तो आ सारे बुखार उतर जाए, जान लो तू। पगला यहाँ का है, ना जाए, ना जाए। ऐसे ना जाए, पैसा तू दे, इज्जत से दे दे। हमें पैसा वैसे ना है। सुनो पहले। हाँ। दोनों कान से सुन ले, दिमाग दिन अपन लगावा। ना जान लू भाई, हमारे सारा गुस्सा तोरे पे उतारे भाई, जान लू भाई तू।